A for अंडा, B for बंदर। अरे यार, हमार इंग्लिशिया आ जात ने, तो गंगवा में फर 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 बोलू, गंगवा में देख के जरते न। हमारा खूब गंगवा में नाम वाम होत, का बताए, तीन दर्जन आवत हउए। हे के, हे, न्यावा, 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 न्यावा। ए, का हो मुत्तन रे? अच्छा, बैठा। का होई? हम सुने हैं गांव में तू सबसे पढ़ा लिखा है, तुका इंग्लिश बहुत तेज बोला आवत है। अरे, ये सही बात हो रहा है जी। हम इंग्लिश गांव में ना इंग्लिश फर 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 इतना तेज बोली तो का बोल दिखाई? आवा? English, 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 English. आयो रे माँ। हाँ, इतना सही। तेज बोली थी इंग्लिश हम। सही कहा थे। सबसे टॉपर लड़के रहे हम अपने जमाने में। हाँ, क्या? सही कहा थे। हाँ, अच्छा, तू बताओ, किधर बुलाया है? चाचा, हमें यहाँ से कुछ पूछा नहीं बुलाया है। हाँ। ये A for अंडा, हाँ। B for बंदर। राजू, तोरा पढ़ाई ना आवत है। तब? A for apple. A for apple? हाँ, एप्पल माने सेब। अच्छा। और B for ball, ball माने गेंदा, जहाँ गोल गोल गेंदा हो। और ये जौन हो सेब हो, देखा लाल लाल गोल वाला सेब हो। अच्छा, ऐसे ना तो ऐसे यार कहते ने, A for सेब, B for ball. नहीं, नहीं, ऐसे ना। A for Apple, बोला, A for apple. A for apple. Apple माने सेब। एप्पल माने सेब। B for ball. B for ball. Ball माने गेंद। बॉल माने गेंद। इसे होत है। अच्छा चाचा, चाचा, हम लोग इंग्लिश ये बोले साथ में, हम लोग फर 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 बोले, गाँव वाले देख जरते हैं। और चीज तो अच्छा है। जानते, हम लोग के में एक लड़की है, हमके बहुत पसंद करी थी। अच्छा। वो हमके बहुत पसंद करत है। हाँ। पर वो इंग्लिश बोला, इंग्लिश लड़की है, हमरे इंग्लिश आवत नहीं। अच्छा, ये तो कितना दिन से चक्कर चल रहा था? हाँ चाचा। अरे भाई रे। इंगा कहा थे, इंग्लिश पढ़े में तेज हम ना आए। अच्छा। इंगा ते कोई पढ़त रहे, तो मैं इंग्लिश ये बताए थे ने, सही रहते। अच्छा, अच्छा, ये बताओ, तू लड़किया के नाते पढ़बा कि अपने नाते पढ़बा? अरे, अपने नाते पढ़ा, वो नाते पढ़ा, जो ना उनसे कुछ जाना, उनसे इंग्लिश बोल हमें समझी नहीं आवत। अब एक, हाँ, अच्छा, वो एक ठे बात कहे रही, ओके मैं मतलब बताए थे। हाँ। I am going, हमें समझा ही ना आए, हमके का कहा था, हाँ, हम चला आए घरे। अच्छा, यह ना जान पाए तो? हाँ, यह बतिये, नेतौलू हम लोग लखत रहे, मोला लखत रहे खूब। अच्छा, थोड़ा शर्मिंदगी महसूस होती जब हाँ, हाँ। ना बोल पाए तो। ना बोल पाए। वो बताते हैं, I am going मतलब का होते हैं? तो बहुत आसान है राजू। I am going मतलब मैं जा रहा हूँ। चच्चा जाया जिन बिना बताए, बताए दे, हम हो गया अपने स्कूल में बोल दी फट से। बतावत तो है भैया ना। का? देखा मुझसे मैं बतावत है ना, मैं जा रहा हूँ। जाया जिन चच्चा बिना बताए, तोरे इतना गाँव को पढ़ के ना, हिंगा तो हम बुलाए है, पूछे मारे, हमें बता दो मतलब का होत है, जिन्हें मुझे बोल, ओके लगा बोली, वो खुश हो जाए। गाँव में जहाँ था, सबसे टॉपर लड़का हमें रहे। तबन? हमारा नाम, हाँ, बहुत बढ़िया लड़का रहे पढ़े में। तबन चच्चा पूछत है, अगे चच्चा, बतावा का है ना, का बताओ मतलब, I am going. I am going? हाँ। मैं जा रहा हूँ। चच्चा फिर जाए नाम लिए, बिना बताए जाया जी। देखा मुत्तन भाई, अब ये गलत करत है, बतावत है, मैं जा रहा हूँ। फिर चच्चा जाए नाम लिए, चच्चा बिना बताए कैसे जाबा तू, हम लोग बताओ, इसे मन जाई। ये बतावत है ना भैया। ठीक है, बाबा कहते हम जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ। जा जिन, बताओ पर I am going मतलब का होत है? अरे बतावत है, I am going मतलब मैं जा रहा हूँ। फिर जा चच्चा नाम ले, गुस्सा मत दिलवा चच्चा, मारे बाहर से मजबूर जिन करा। बताई तब जा I am going देखा भाई, मतलब अपने घर बुला के बेइज्जत करबा हमके भी ना ठीक हो गई है। हाँ। बेइज्जत ना कर चच्चा, बताए ना I am going मतलब का होत है। बतावत है मैं जा रहा हूँ। फिर चच्चा नाम ले, काहे मूड खा को चच्चा, बताए तब जा। ए भैया, बतावत है ना। तू एकदम बुड़बके है का? का बुड़बके है? बतावा पहले, I am going मतलब का हो जाए, ओकरा समझ में बोली, हमरो को इज्जत बन जाए, साथ है, तार बच्चे कुछ कह न पावे। नहीं, नहीं, हम काहे ना चाहब भैया। हाँ, तब वो बतावा, I am going मतलब का? हम आगे बतावत थे, मैं जा रहा हूँ। वो अच्छा, हम लोग आवत है तनी कुछ। और ये मतलब बताए थे, I am going मतलब का, हमके नहीं पता रहा। हम बोले, वो बतावत थे, मैं जा रहा हूँ। फिर चच्चा जाए नाम लिया, का चच्चा मूड जिन खराब करा। देखा, चच्चा बताए दे के मतलब का, I am going, हम अपने ओकर सामने कुछ बोले, हमरे जितनी बन जाए। अरे बतावत तो है मुतन भाई कि I am going मतलब मैं जा रहा हूँ। फिर चच्चा फिर जाए के बाद गुस्सा मन चच्चा खोपड़ी खराब हो जाए। बिना आप इज्जत करते ही ना ते बताए तब गई हैं आप। अरे बतावत तो है मैं जा रहा हूँ। फिर चच्चा बताए जा, का दे बताए जा, का होत हमें बताए दे मोरे। देखा भाई, मुझसे ना तुम्हें हम एकदम पागल पगला गया, तुम्हें समझाओ, समझाओ, तू समझ पाए, बुढ़, बुढ़ के रह गया है, है ना? चच्चा बताए दे का थे। बतावत है, मैं जा रहा हूँ। फिर चच्चा जाए नाम लिए। देखा भाई मुख्तार, अब हम तुमको आप अच्छा, ना, बैठा, बैठा भाई, बैठा, गोड़ रखे देते, गोड़। चल बता खाली एक बार, I am going मतलब का होत है? हमर जिंदगी बन जाए न ता भतीजा बर्बाद हो जाए। बतावत सही भाई मुत्तन भाई कि मैं जा रहा हूँ। फिर चच्चा जाए नाम लिए, काहे मूड खराब, बिना बताए कैसे जावा तू अब चच्चा? हाँ, देखा, हम तुम्हें पढ़ाए नहीं पाए, तुम पढ़ा। ये काम बनिए बड़ा इंग्लिश बुड़बक्कर। ये देखो शब्द आवत हमारा ना कोई। आप लोग बताइए कमेंट बॉक्स में I am going मतलब क्या होता है।